लइपरवा रे, तई पानी ले आओ। के जानी कहाँ हेरान रहत ही दिना भर। हाँ, ले आओ पानी। बैठो। का बैठी, बहुत काम परा है। अरे बैठो पे कइ लिया जाई, तू तो हर घड़ी उदमादिन रहत हो। तो का करी, झाड़ू पोछा बर्तन कुल परा है करे का, तब करब ना। तो अब्बे कइ लिया जाई, गठिया बाल करा नहीं। अबहीं कहाँ? अबहीं वो नहीं बाल करा। या तई बैठ को ऐसी है, बौरही हर घड़ी, एकरा दुई पैसा का अकिल ना है, भिसिर भिसिर अकिल का, दुनिया भर काम फैला, गुस्सा लागत है। अकिलिया ना है, हमरे बिना अकिलिया के ले आए हैं। ई बताओ, जैसे हमसे रिसियावे तो हम कौने दुनिया में चला जाए? रिसियावे तब का रही पाइब घरा? काम से गुस्सा लागत है। मनई हन, और दोनों जन मा जब ना प्यार मोहब्बत रही, तब कैसे ताल बैठी भाई? बताओ। मुँह नहीं देखे तो जब तक खाना नहीं हजम होत है। बैठो वह एक घंटा, अब्बे जाई चौका बर्तन कइ लिहू, और बाल दियब चलब हम घास, तू लगाए दिहू। हाँ, खटका ना करो, बहुत प्यास लाग रहा। हाँ, तो पी लियो। अब गोड़ा वाड़ा कटा जात है। और हो बिगाड़ू, का हाल? बहुत बढ़िया भैया, कहाँ रहे हो? बस ऐसे जा रहे हैं तो हम कहीं जाए घूम आई, देखे दोनों जने बैठा रहो अकेले। तब का करिए, बतवा लिया जात है चार बात। अच्छा, अच्छा। हाँ। और भाभी, का हाल? सब बढ़िया, अपना बताओ। ठीक है। तब भौजी कही कि भाभी कही हो? चाहे जौन कहा, बहुत संस्कारी मेहरारू पाई गन भैया। हाँ। बहुत नीक करम जे किहा रहा होई, हाँ। जे हमरे घर मेहरारू पाई। अच्छा, अच्छा। हाँ। अकेन मान लो। काहे वैसे कुल मोती लागे का? मोती नहीं, हमार सम्मान बहुत करत ही। हाँ। हाँ, बगैर हमसे पूछे कौनो काम नहीं कर सकत ही। और चाहे जब जौन काम कह दियो, गोड़ दबावे, नहीं कौनो चीज, तुरंत हाजिर रहत ही भाई। हाँ, बहुत नीक मेहरारू पाई गन भैया। लियो पानी पी लियो। नहीं, पानी नहीं। पी लो भाई, तुरंत लाए ना, ठंडे है। अब का कहिए, भौजी कह दिन पी ली, लेकिन अब पी लिया, लिहा जाई, बोतलवे घरा। नहीं, पी लिया। बोतलवा ना ले जाओ। लिहा जाई। एक बोतल है भाई। नहीं लिहा जाई, काहे से अरे, वो निशानी है, दे जोरी पाए ना भैया। नहीं, नहीं, जब आई रहा गौनो ना, तब लेके आई रहा बेगम धई के। अच्छा, मतलब पहला गिफ्ट यही है, पहला गिफ्ट है, नहीं, तब धई लो, तब हाँ, दुग्धा हो जाई। गर्मी में ऐसे बहुत काम। बहुत दिन खूब पानी पियो हो, कहो। अरे, ना कहा, वो दिन ना याद दिवाओ भैया। हाँ। ना, असल में वही में भबो करा हम, वही में। हाँ। तो गर्मी रहा ज्यादा। जवन मिठाई लाए रही। हाँ। अरे कि हम जिंदगी में ओका आँखी नाहीं देखे रहन। नहीं तो आँखी तो तू नाहीं देखो, कैसे अपने आज तक एक ठो नाहीं खायो खरीद के, चीनी के जौन आवत लड़का खात हो। बता था। हाँ। वो नाहीं खरीदे ना। तब वही चीजिया है ना। अरे भैया, कोई मेहरारू नाहीं लाई हुई हो मिठाई। तो ये घरा जैसे ही है कुल पहिराए रहा था हो कि साड़ी वाड़ी काहे नहीं पहिरत थी? साड़ी का पहिराई, जैसे हमें फिट दिखात थी ना। गर्मी बहुत लागत है, और का करी? गर्मिया में यहाँ कहा थी साड़ी के लपेट है, हियाँ छुआ तक। असल में पहिर रहा तो वही फील होत हुई कि भाई जैसे नवई है। यह मतलब, हाँ। हाँ। उम्र कम देखात है, छोकरी देखात ही। हाँ, अब साड़ी पहिली तो मेहरारू देखाए लागी। हाँ, बौराहा हाँ। नहीं जान पावत ही बात। हम का जानी भाई, हमार तो शादी ब्याह भबई नहीं करे। हाँ, उ होई तब जान जाबो तू। हाँ, हम बताइब नहीं हो। कहूँ देखो, ई लगाई दियो ना हुए तो। का? सदिया हमार। अब सदिया कहाँ देखी? अब कहूँ कोई बात चलाई तब बताई। दाई पर से करवाई दियो, जे इनके बहिन ही। नाई, तब नाई ठिकाई। हाँ? हाँ। पूछो एक जवान, अच्छा, दाई परा से ठीक परी हमार? अब पसंद करो तो कइ लो, कौन दिक्कत है? हाँ। इकट्ठे रह जाई। देखो, उन्हों चाहत ही। नाही भाई, वही घरे हमहू जाबो, वही घरे तुहू जाबो, बिल्कुल नहीं ताल बैठी। अरे खूब ताल बैठी, साथ में जावा जाई यार। नाही, नाही। हाँ। अरे कहूँ यहाँ इकट्ठे हैं, उतना दूर का घर है तो बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। हम तो नहीं ले पर, दे पर साथे हुए दिया। तोहरे से हमार मने ले पर हम ले आन, दे पर तू ले आओ, कहाँ ताल बैठी है? अरे ठीक रही यार। नाही भाई, कुल कहा बिलांदासी ना कहो। तो गिर परे से कराई दियो ना। हाँ, तो उन्हीं से कह जो तोरे पटीदरिया में। वही गाँव में हम नाई तोहार बातचीत चले दिया। बा भला भाई, हाँ, दूसरे गाँव करो। बैठबे न कर, तोहरे महारे पावे लायक है। अब वही घरे कराई, हमरे में तो गयो रहा, चाप के खायो रहा। हाँ। अब वही घरे चलब हम ससुराल जाई कि बारात जाई, कवन मेरन चकपंचा ठिकाई? नाही तो तू घरतिहा बरतिहा दोनों रहो। अब दिए के परी तब? का दिए के परी? गड़िया फाटी। तो फाटी जाई। 10,000 के सामान ले जाई और 100 रुपए खाई। तो दियो तो फाटी। नाही तब नाही ठिकाई है मेर। हम घरतिहा की तरफ से ना रहब, चलब तो बराते ही चलब। कहूँ फरके करो। तहार तेल हम नाही लगाइब, हम देखी त अपन कइ लियब। अब तोसे हमार भैया बैठबो न करी लागत, हम जाइत घर। एतना ना कोई से लग्गो होई के लबर लबर बोला करो। ई जुग जमाना ठीक नाई है। अरे तो का भय, अबहीं बियाह शादी होके नाई भवा है भाई। अच्छा ठीक है, अब ना बोल। हाँ, जाओ चौका दे लियो। और ओकरे बाद में आओ चली घास बाल दी। जाओ। का भई, लाग गए हो ले परा? अबहीं ना। केतना देर तू चौका लगावे में लगाओ, तू पहुल सुरही हो, का बताई हाल। तब का करे, गर्मी नाहीं लागत है? अरे कहे ना घसिया बाल के चली, ते आराम के लिए, दोपहर होइ गए। रुक जाओ, थोड़ा और बचा सही तब चलित है। हाँ, और का लुगरिया तो सम किहा रहो, लोमड़ी घत करत ही, लतौ तरह दब जात है, तब्बे तो तीसरे दिन साबुन सरफ लावला थका जाइत है। तब का करी, लेबे करबो गर्ज कही तो। अब ते लबड़ा ही हिस रे। तब। हाँ, तोहार खाना वो लबड़े नथवा खात ही? नहीं। दहिने खात ही? खाली बनाई थे लबड़े हाथे। अबहीं जल्दी आई हुए, कुल रंग ढंग अबहीं जान नाहीं पायन। आओ जौली गड़सवा पहटी थे ना। जाओ। हाँ, जल्दी आओ। लगाओ तनी, लौरहा गिरत है, कवन में लगावत ही रे? लगाई तो हाँ, कौन मेर का लगाई? जिंदगी में नाहीं कबो लगा रहे, लगावे परत है। अरे अब का करी, बेर डार पड़ीवा, फुर्सत हो जाई कोई और बाल ऐसे। बेर डरबे करो ना, हाँ। पूरा करब। मोबाइलिया बाजत है घर में। हाँ? मोबाइलिया, फोन आवत है। फोन आवत है? हाँ। अच्छा देख तो केकै फोन हुए। जाइत है। आओ हाली, यहीं बैठी थे हम। के जानी कहाँ रहि के, के जानी केतना बतुआत ही। का भैया? नहीं रहा अम्मा के हमरे, नानी हमरे, वो आज ही हमरे एक्सपायर होइ गई। आज ही एक्सपायर होइ गई? हाँ। तब तो बड़ा लोपोलोप होइ गए। हमें जाए के हिला के लेके चलो। तब हिला के हम कैसे लेके चली? कौनो मेर ना गाड़ी चलावे जानी, ना कुछ जानी, साइकिलियो ना है एक ठो के बैठाए का, साइकिल सब कोई मंगबे करी तो कै रोज में पहुंचब हुआं? तब इतना दूर हम कौन मेर कर दे, हमें जाए के हिला के ले चलो। अब तो का बताई, इतना लम्बे हद है। तब काहे रोवत ही रे? तू का करी, हमें ले चलो। रोव ना, हम कौनो जुगाड़ लगाए थे, तेका पहुंचाए दीत है, खटका ना कर। आज ही मर गई, तब घर के महतारी घर रही, जियाइन पालिन, तेल बुकवा लगाइन होई, तब ना जाबे, तब नाई ताल बैठी। हाँ, तो भेजो ना। हाँ, रो ना हमार सुग्गा, आओ, आओ, चलो ऐसी। एका बलाई एको समझ में नाई आवत है यार, और ना जाई, तौ नाई ठीक है, रोए रोए के आँख कट जाई। केका बलाई, बिलान दास के लगे फोन लगाई थी, देखी तो गाड़ी घोड़ा है ओकरे। हेलो, भैया बिलान दास, कहाँ हो? अच्छा, अच्छा, तो तनी भर तोहरे मा हम उ पेट्रोल डाल दे मोटरसाइकिल में, तनी हमरे दुल्हनिया के लइका है, होके आज ही मर गई ही भैया, चला जाओ हुआं कइ आओ। हाँ, और खर्चा दे दिया तुम्हें 100-50 रुपया, और जाओ कइ आओ भैया, बहुत मेहरबानी होई। अच्छा, अच्छा, ठीक है, आओ तब, आओ हम बताइ दी कपड़ा वपड़ा पहिरे। ठीक। काहे रोवत हो तू? हम नाहीं जान पाई था, सबके आजी बाबा मरत हैं, तोहार में रहे मरे है। ना रोआओ, ना रोआओ, और जा कपड़ा पहिर ले। अब हम एक लड़का, वह जे दो दिन आए ना रहते का भौजी, भौजी कह रहे, उन्हीं का बलायन है। और मोटरसाइकिल चला लिया था। अब उनके साथे चली जाओ तू। ठीक है। तुम्हें छोड़ के ले गई हैं। हाँ? ठीक। और जब तुम्हें फिर लावे को होई तो हम ऑटो लेके आइबे। ठीक है। हाँ, हम दोनों जने आराम से चलाओ जे। पहिरो कपड़ा, आवत होई हो। ठीक है। हाँ, जाओ पहिरो। कहाँ रहि गए भाई, दिना वरान जात है, कब जाई? आई गए भैया? हाँ, थोड़ा जल्दी करो, काहे से हमहू का लेट होता भैया, अलगे जाए के पड़ी। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो, आओ। तो ये जैसे अचानक में कैसे मर गई हो? अरे, अब मौत के जानत है, कब केके मौत आई जाए। और पुरनिया रही हो। कई साल के रही? अरे, रही 80-85 साल के। नहीं, नहीं, मर गई तब ठीक बा। हाँ। अब आई तो ना, वही दिन बहुत खराब बात बोल दिहो रहा, लेकिन कहन कि चलो, ये सब बात है तो चला जाइए। आखिर भाई, तोहरे गाड़ी घोड़ा ही, हाँ। वक्ते बेवक्ते कामे ना आइबो, तब कब कामे आइबो? नहीं तो वो है बतिया, जैसे इधर दई पर और घर के बगली खुआओ। हाँ, हाँ, ठीक है भैया, वो तो गर्जिया तहार है, तब तो कहबे करबो। हाँ। और जाओ, हाँ। तेल पेट्रोल डाल लिहो ना, पैसवा थोड़ा दिक्कत महन ना आई है भैया। और अरे यार, हम 100 रुपए के तेल डलाए ना, जौने में यहाँ 50 किलोमीटर चला चुके हैं। अब तहार लम्बे ना आए है ससुररिया। तो पैसवा लिहा होबो, लौट के आओ, हम तुम्हें 500 दे दिया, कर्जा लिए एक बारी, पैसवा मजबूरी है। बे, काम हाँ। करो, चलो डलाओ। अरे चला जाओ भैया, हमार हाँ। दुख परा है, नहीं ना कही। लई परा? हाँ। आओ भाभी। कपड़ा उपड़ा पहिरत ही। अच्छा। आइ गए। बैठो। अरे यार, तब ई मरनी करनी में इतना झार के जावा जाते, कहें कि हो देखो ई सब मरा हुआ परी ही आई है चमक चमक देखावे। ये इतना सजे बजे के कहा रहा भाई? वाह देखो, लाली लिपस्टिक, हाथे में नगवाला ऊ पहिरे ही। का भाई, कुल नवे नवे है, तब कहाँ पुरान जाइले, बताओ। असल में जब केहू मर जाते ना, तो इसी यही मर जावी कि जैसे थोड़ा भिखमंगा टाइप के लागो, कि नहीं हो? तब बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठे नहीं, बहुत देर हो। अरे बैठबो, देर हुआ था। नोखे तोहरे आजी मरी हैं, दुनिया में आजी नहीं कोहिंग मरत ही। तो इनके आजी के चेहरवा ऐसे रहा हो? ऐसे नहीं रहा, दूसर में रहा। तो उन्हों जवान रही हो तो गजब लाग रही है ना? अरे भाई, उन्हें का बताई बिलांदा, तोहार पढ़ब लिखब डाढ़ है, उन्हें कहा कि हमार उचित बनत है हो। भले, लेकिन बताई थे, जैसे यही ना, ई ना बताओ, ई सब एक्के हुए ना। ई तोहार भौजाई हुए, मन हुए जौन कह दियो, मगर उन्हें नाई उचित बनत है। हाँ, सही कहा। गाड़ी घुमाओ, और माटी होइ जाई, और हमें लेके फोन करा करियो। ठीक है। और लबर लबर ना किहे हुआ। क्या करे हुए बे हो माटी? अरे माटी नाई होई, जब बुढ़िया मर गई तो का मट्टी देहे कि नाई देहे रे? ये कहा मट्टी, तू कहा तो माटी होइ जाई, तो माटी कहाँ हुआ? का बताई बिलान दास, तू रहबो लंडूस जिंदगी भर हम जान। तोहरे ना अकिल आई। इतना पढ़े लिखे उतार बुद्धि चलत है, तब नहीं हो तू ना जान पावत हो। जाब ना मैं, हम मट्टी दिए से ना जाब कि नहाए परी। हम एक काम करे। हाँ। ऐसे चौराहा है। हाँ। और ऐसे केरवा इतना दूर घर है। जहाँ बरतिया टिका रहा चौराहा अपना। हाँ, बस वहीं उतार के तू गाड़ी घुमा लियो, चला आए। अच्छा, अच्छा। हाँ। और चली गई है अपन घर। हाँ। अब जाई, वैसे हाँ। इतना देर हम बताई दी थी ना कि हम जब नचाई गाँव के, तब ये रोवे लागे कि ऐसे होत ना है। नहीं, बताई दी थी ना। रोना पिटना ना करी, हम अपने घरे जाके तब रोइहे कहीं। रोई ना। कहाँ रोई, कुल झुराए के रोते रोते करिए परोसती, एकदम परेशान हम। हाँ। और झुराए के भाभी? तबीयत नहीं खराब रहा, ऊपर से इतना बड़ा टेंशन ही पेल उठा। तब झुरान का, का हम पूछ? आ सुइया वाला आई गई है। अच्छा। हाँ। वह फिर कुछ झुराई गई हो के जाने। और हुआँ जाई हो, हाँ। कोई कपड़ा लत्ता निकाल दियो, जो जमाना ठीक ना है, वो सूट पहिर लिहियो। ठीक है, निकाल देब। और घर में ऐसी बाहरे ना जाई। और फोन लगावा कि और हम काल माटी हो जाई, परसों आई। तो हम मोबाइल ना ले जाए। हाँ? मोबाइल ना ले जाए। तोहरे भैया ले मोबाइल कह दिया। ठीक। अरे हाँ। मरनी करनी में जइहें, फिर उ का माड़ वाड़ खाथे, खाई लेहें, तब फिर ना आई पइहें। माड़ ना खाए दिया। हाँ। ओकरे पहले ले आइबो। तब और का। मोबाइलिया चार्ज ना है, ना ले जाए, फिर रखा है, देखियो। अच्छा, अब हम चार्ज कर लिया, वही मोबाइल से लगाई तोहरे के फोन। ठीक है। हाँ, तब जाओ ना भैया। ठीक है, ठीक है। घुमाओ गाड़ी। चलो, आओ। अरे, ये कमन में रहा? तब कौन गया? बैठाई थे हम सुतारे। लबर, लबर। अब हम ही ले जाए थे, तब बैठा ले, पकड़ के हथवा तो का हुई? हथवा पकड़ के कैसे बैठा लेबो भाई? आओ भाभी, बैठो। कहाँ? यहीं बैठे, और कहाँ बैठे भाई? आगे हम नाहीं बैठे दिया भाई। अरे, अब्बे कहूँ गिर उर परे, हमार जिम्मेदारी है फुल, तब तो अब्बे चिल्लाबो। गाड़ी घोड़ा बैठ के आए गए ही, पीछे पकड़े रही बिलांदा, परपंच अगर करबो तो हम भैया नाहीं पठे। अरे, जींस के पैंटियो तो नाहीं पहने कि दोनों ओरिया गोड़वा कह के बैठ जाए भाई। तो हुआँ हम कौन देर बैठो, हम चला थोड़ा पाई थे। चलावे के ना है भाभी, हाँ। जैसे ही बैठ जाओ, है इसे कह के हम ऐसे बैठ के चलाई। बाहर यही मेर के दुनिया में चलावत है गाड़ी। तब भाई हमार कोनो जिम्मेदारी ना है। हाँ, तू जिम्मेदारी ना लियो, करो तो बताई। अरे, बैठे जी। बिचवा में गैप दिहा रहा। अरे, जबकि ही। गिर पड़त कि नहीं? ठेका पकड़ो का हाथ से ऐसे। और यहर ना हाथ लागे पावे। यह लांग, तनको भर, हाँ। ठीक है। भाई, यही मेर हम ना जाए पाए, पूरा दबा रहा था सिस्टम आगे का है। आगे दबा रहा चाहे पीछे दबा रहा करो। हाँ। इतना गैप राखे रहे हुआँ तक। कुछ मिस्टेक ना पड़े पावे। ऐसे जाओ। अबे रहिया में यहाँ में अगर अटकम पड़े तब हो। जैसे रहिया में अटकम पड़े तब। कुछ हो ना अटकम पड़ी। हाँ। है का टार रे, ऐसा कर। अब गिर परन कहूँ तब का जाओ। होई? Oh no! कालियो बहुत हरामी है, तू चपक के बैठो तो बताइए, बाओ। हाँ, या। बैठी तो हन। बैठो, और कोनो दिक्कत ना है, रास्ता उस्ता तो पता ही है। ना है, रास्ता तो हमें ना है पता और है। दियर में चली तो का करे, मट्टी उट्टी के बाद पहुँचो तो ज्यादा परपंच तोहे रहबो नहीं करी, हाँ? अरे वो तो भैया, लेकिन सब काव कही है कि कब्बे नहीं चलिए भी नहीं। अरे कोनो दिक्कत ना है ना, तब चली था, हाँ? अरे बिलान दास, रुको यार। जाई तो भाई, बहुत इमरजेंसी है। कवन इमरजेंसी है भैया? अरे यार, उतरो तो नहीं पारा। असल में यहाँ हाँ, हाँ। बात ई है कि इन्हीं के आजी चली गई। अच्छा, तीरथ बरत करे चली गई? बा, भला भाई, तीरथ भरत ना यार। हाँ। भगवान हियाँ चली गई। अच्छा, मर गए ही। तब? तो बढ़िया है, लिहा जाओ, कोनो दिक्कत ना है। तो हम कहेन जैसे लिहा जाए, इनके असल में जौन मर्दा है, हाँ, हाँ। गाड़ी घोड़ा नाहीं चलाइ पावत। बौड़ा में सार। अब बौड़ा में समझो, इतना दिन होइ गए, हट्ठा कट्ठा होइ गए, साइकिल नाहीं चलाइ पावत। मेहरारू तो ठीक देखात ही यार। तब तो भाई ठीक ही तो ठीक। जात रहे ना मुँह मेहरारू लावे, एक दिन से बातचीत अबहीं नाहीं लाए पाए हो? कहाँ लाए पाए, मिला का 20,000 देना सारू मिलबे नहीं करा, एक मनई बहुत बढ़िया साबित मिला बाटे। अच्छा। बातचीत हम क्लियर है, बस जाए के पैसा देके सथवा लेके अब कहाँ से लइबो हो? वाह हुआ यार, बहुत दूर है, ठू कौन पता नहीं कौन बिहार उहार से तो नहीं लेबो? नहीं, बिहार से नहीं लेबे, अपने आसे पास के हुए। बांग्लादेश से लेबे हो लागत? अपने आसे पास के हुए हूँ। अच्छा, वो मर्दा मर गवा रहा जहर खाई के। हाँ। तो अभी ओकरे लड़के बच्चे ना हैं, तुमके सोचन वही ले आई। सही कहा तो। हाँ। तो जैसे कुछ पैसा कौड़ी देबो ना? अब बिना पैसा कहाँ आई भाई? 45,000 पर से बात भवा है हमार। अच्छा, अच्छा, 45 पर बात भया है? 45 पर पहले भरा, लेकिन काटे उकरे हाँ, हाँ। 25 तक आई गवा। अच्छा, अच्छा। हाँ। तब आप तू तनी भर आप चले वैसे हमरे बतवा ली दुई बात। मेहरारू वाली बात, जैसे हमहू चाह रहा मेहरारू ना। अच्छा, अच्छा। तो वहीं से हमरो लगवा। अरे तो आओ बतवा लो, जुड़ता तोहरो काम हो जी भाई। ठीक है, ठीक। असल में हम ई कही थे ना, हाँ। का करे झूठे बहरी आदमी के पैसा देत हो भाई? अरे तो भाई देबे ना तो मेहरुआ कहाँ मिली? तो मेहरारू हम एक ठो चीज सोचेन है। कौन चीज? वो हुआं से लइबो, पता ना कैसे हुए, हाँ। ना जानो ना सुनो, हाँ, हाँ। 2 दिन रहे भाग जाए। हाँ। ई जो लाइन खड़ी नहीं ठीक लागत ही। अरे वो तो एकदम गजब का ही यार, लेकिन वो कैसे हमरे पे जाई? बा। हाँ। जाई के सपना। जाई? तब? अरे तो जुरता लेके चला जाओ यार, इतना सुंदर मेहरारू कहाँ फिर मिली है? तो वही लिहा जाओ। लड़के बच्चे तो ना है ना? कुछू ना है भाई, एकदम जान लो टर्रो ही। अरे तब यार बातचीत करो भाई यार। वो बातचीत करा करावा, हम सिस्टम जानी थे सब। हाँ। बस सिर्फ जौन पैसा दियत हो, ओका हमें दे दियो। तो उनसे 25 पा कहे रहे भाई। नाही, कुछ बढ़ाई दियो। तब 30 कितना? दे दियो। 30? हाँ। अरे यार, इतना सुंदर मेहरारू लिए 30 का हम 35 दे दे भाई। नाही, तब दे दियो बाबू। यार, पैसा वैसा सब नगद लेके चले ना हम। अरे यार, ये तो तू लेके जात रहे हो। लियो, 10,000 का गड्डी हुए। हाँ। यार, 10,000 का ही 20। हाँ। और अब का गिनत का हो भाई, मेहरारू अरे तो भाई, अब मिठाई सिठाई तो रुका रहा, बता, मिठाई का? अरे 100 रुपया ले लियो, अपन तेल पानी डलाई लियो। अरे यार, 500 का दे दो भैया। 500 के का करबो भाई? कुछू ना है। तो वही ना हुआ कि अब कह दी हम ना जाब इनके तक। बा, अब चलित हम बताइत है। हम कह देब ले जाए छोड़ दियो। और गबोधर ही ले जाओ, बढ़िया मानबो मोहबो रही। अरे हम ओका जाए ना दे भाई, इतना हाँ, सेवा आओ, बताई। का बताई? तब वो मामला हमार करवाई देबो बाबू। हाँ, हो जाए, हो जाए, एकदम कंफर्म है। अच्छा। हाँ। तब जैसे हम ही कहत रहन हाँ। कि हम उन्हें बुलायन है, हमें तो इमरजेंसी है, तनी बस देर होत है। हाँ, हाँ। अगर तू ही छोड़ दे तो इन्हें तो ठीक रहा। तो छोड़ दो, मैं छोड़े में कौन बात है? आओ, चलो, छोड़ दे, आओ। अरे, ऐसा ना पकड़ो। हाँ। जैसे बैठाए लियो, जांघा जुअत जाए के है। अच्छा। रस्ता ये जानत ही। जानत हो? हाँ। अब इन्हें छोड़ दियो, ओकरे बाद हम जाई थे, फिर गड़िया लाके मार दे जाए। ठीक है, ठीक, ठीक। ठीक है, ठीक है। अरे, एकदम पक्का यार भाई। ठीक। जा भौजी, कौनो तकलीफ ना हुई। वही ले जाइए। हाँ, हाँ, वही लेके जाओ। तो परेशान ना होई, हमार दोस्त हुए। हाँ। हाँ। अरे, बहुत खास दोस्त है, बचपन में हमारे सब गोली खेला जा रहा। हाँ, गोली और कुल नहावा जा रहा। नैकर पहिर पहिर के कब्बो हो ना है। पकड़ लियो कस के। हेलो। हेलो। हाँ, का हाल चाल है? ठीक है सब, अपनी बताओ भैया। बढ़िया है, बढ़िया है। और कहो? ठीक है सब। अच्छा, माटी वाटी हो गया रहा खूब फिट से? हाँ, माटी वाटी तो हो गया रहा, आयो ना रहा भैया, ना तो भेजबै की हो। हाँ? कही तो ना, अइबै की हो ना, भेजबै की हो। असल बात टैमिया ना आई रहा हमें ना। ए तो तुहे ना टैमिया तो उन्हें भेज तो दिया चाहिए। अच्छा रुको, हम लगाई थे फोनवा ना वापस। ठीक है। हाँ, लगाई थे। बड़ा संकोच वाली बात है यार, बिलान दसवा लई गए तो कहाँ लई गए हो? कहाँ जात हो चाचा भागा? अरे गोबरा नाको, बहुत बड़ा परपंच होई गए। कवन? हमरे ससुरारी, हाँ। हमरे दुल्हनिया के आजी मर गई रहा। हाँ। औ गाड़ी घोड़ा चलावे हम जनते नहीं हम। वो तो सब जानत है। तो बिलान दास का पठैन हा कि भैया ले जाओ, कह आओ। वका जा लिया, वका अरे छोड़ भैया बात, उ कुल 4 दिन होई गए। हाँ। अब्बे ससुररिया से फोन आवा रहा, कहिन कि ना तू बिटिवे पठायो, ना अपने आयो। अब ई सार कौने दुनिया में लइके का आवा हो? तो तू वका लड़चटो भेजो काहे यार? तब केका भेजी? तू हो तो नहीं ताल पर मिले हो। ऑटो से भेज दे चाह रहा। अरे अब उ ना कहो, दिमाग कट गए। उहे जात रहे बिलान दास के यहाँ कि मने का केहो मेहररुआ हमार। अब वो यार वतना जाली आदमी है, तू ओका भेज देहो यार। आओ चली तनी भर तो। चलो। आओ। देखा था, नाई चलाई था भाई चिरौजिया। का भैया? कहाँ मरा करत हो? बैठा रहे नो। अरे तो ई भैंसेर का लाए ना भाई, देख लियो का बढ़िया से। बैठ ऐसे बैठ। तो चला भैया बिलान दास। ई गोबरा कहाँ रहा? गोबरा नहीं बैठे दियो, बताई। ई बताओ भैया। का भाई? कि तुहैं कहेन ना कि हमरे दुलहिन का ले जाओ, तू कह आओ। हाँ, हाँ। नैहरवा। हाँ। तो तू कहाँ कह आयो? कहाँ कह आया? हाँ। छोड़ तो आए रहे चौराहा। अरे चौराहा को दिमाग ना खराब करो बिलान दास, हुआँ से फोन आवा रहा, ओकर भैया किहा रहा। सबूत कौन है? कह रहा कि ना अपना आयो ना उन्हें पठायो। सर, तू सबूत मांगत हो, जज हो सार, पटकब छितरा जाबो साले। पटकब सटकब नाहीं बिलान दास, हमार मेहरारू दियो बताई। मने वो मेहरारू बांधे घूमत अरे, है। पहले बतिया हमार सुनो, भड़कौ ना ज्यादा। ये का भड़वा के समझा लियो। भड़ुआ सब काहे, तू काहे कहा था? हाँ, काहे ना कही हो? और भड़क अब सब लड़ी लियो। गोबरा चुप रहो, नहीं मुँह मार, हमार दुनिया जरत है। ये मेहरारू नहीं पता लागत है, उन्हें परपंच होता है सार का। अरे भाई का हो? चुप रहो ना, हम पटक दे, एक झापड़ मारा तो दतवा तो टूट जाएगा। अरे, भड़कौ ना, पहले बतिया सुनो। का बतिया सुनो? वही दिना बैठायन है। हाँ। अब गयन है चौराहा जहाँ बताए रहे बरतिया टिका रहा, हाँ। वहीं छोड़ के हाँ। अब सीधा चला आयन है और यहाँ दे भैंस लेके आयन है, 35,000 पर तय करे रहे, इमरजेंसी रहा, बतायन है कि ना है। हम तो तत्काल वो तू भैंस लाओ चाहे पड़वा लाओ, हम भैंस पड़वा में नाई बाझा हन। हाँ। जब हम तोहरे जिम्मेदारी पठायन मेहरारू, तब हुआँ नाई के कहाँ गए? तू तो कहा रहे अब जिम्मेदारी तो बात ना करो, अरे बिचौ में यार, बैठा। वो छोड़ आए, भाग गए, का भवन का, वो कौन पता? अरे हम कसम खाए ली, जहाँ कहो गंगा उठाए ली, हम वही चौराहा छोड़ के आए ने भाई। मने हम यार का करब यार? तो एक काम ना हम खाई गए का? बताओ पहले। तब यार बड़ी खटकाली बात है, हुआँ से फोन आवा, कहा था कि अइबे नाई किही ही। अरे तो का भाई, अब तू जानो, वो जाने। कहूँ भाग तो नाई गए? हो सकत है। हो सकत है। अरे अब कौन पता यार, बहुत शुद्ध मेहरारू रही, कसम से बताई थे, इतना शुद्ध रही कि अब का बताई। गाय रही, गाय एकदम। तो बिगाड़ू, असल में जैसे देख लो, पड़ियो हमारी ठीक ही 35 के लायन, हुआ हुए बानी। जा पड़िया भैंस यार, यहाँ हमरे आग लाग है, तू पड़िया भैंस देखावत हो हम हो का? कहाँ लाग हो? हाँ? आग वस नाई लाग है रे, जियरम लाग है। चल एगो बराव चली कहूँ हेरी यार पता करी। पता करो, पता करो ना, जो FIR कर दो, पता नहीं कहूँ होइहैं तो मिली जाए। FIR से तो फोटोइया दिए पड़ी ना, पुलिस लोग फोटोइया मांगी है। हाँ, फोटोइया मांगी। तो फोटोइया खिंचबे नहीं किहन। तब न नहीं हम तो कहते इनके नाव करो। हमरे? हमरे नाव का कर करबो? मने तब वो यार कहा थे छोड़ यार, तब ओकर कौन गलती है? तोरा भरोसा यह कहूँ भगाई दी तू? बस। बहुत बोलता पटा। चल ओकर मोबाइलिया घरा है और देखियो हमें अगर फोटो हुआ है तो चल कंप्लेन कर आई। बस, जाओ, बस। जाओ। हाँ, चल तो। हाँ। आओ। पता है, तुमका बताए ना भैया कि नेकी कर दरिया में डाले का, तुम्हें ना याद रहा। हम ज्यादा परपंच ना बता, एक झापड़ मार, पहले जा भाई, चल, भाग सारे, भाग। कुत्ता कहूँ। देख तो, एको फोटो है ओके हमें? के में रहा था फोटोइया? अरे गैलरिया में रहा था, वहाँ एको हिंचे ना हो। हाँ? सुहाग रात एक दिना ना हिंचो एको फोटो। अरे सारे सुहाग रात एक दिना फोटो खींचा जात है बहुतम। देखो फोटो, जैसे कहूँ नाई खींची सो ऐसी खड़ी वड़ी होई का? बा, एको देखाते ना, कुल मा तोही याद आ गए, मुँहा काला काला धरा है। तमाम फोटो ये फोटो। हम आपन खींच ली थे कि अब कहूँ रास्ता पैड़ा जाए थे, कोनो बात होइ जाए, तो फोटोइया तो रहा है। हाँ? का होइ गई? फोन आवत है केहू के? फोन हुआ? हाँ। ई हमरे नात बात हुआ। बोलो, बोलो, भाई लागे। हैंड फ्री करो, हमहू सुनी। हेलो। भैया नमस्ते। नमस्ते भैया, का हाल है? बढ़िया, आपन बताओ। आपन का बताई भाई, बहुत परपंच फाट पर हमरे ऊपर। का देखियो, मरवर तो नहीं हो? अरे मरे बराबर जान लियो भैया, अब उ ना कहो हाल, उ जौन है भौजी तुआर गई रहा नैहरे। अच्छा। और नैहरवे से भैया के जानी कौने दुनिया में चली गई, मारे खटकंग मरा जाए थे, चार रोज हो गए, पाँच खाना नहीं खाएन है, वो FIR करे जात रहन। नहीं, नहीं, तब कही दियो, कही दियो, ई कौन तीरा हुआ कि गई रही वहाँ नैहरो गायब हो गई? अरे अब का बताई भैया, कुछ कहत नहीं ठिकात है, कहो अपन हाल तय जल्दी बतवा ले, हम जाई अपन काम करी। अरे भैया, तो खुशखबरी की बात रहा, तो फोन लगाए ना। हाँ, बताओ ई। लाए ने मेहरारू एक ठू। मेहरारू? हाँ। तहार हुआँ भाग के गई, उ लइका आवा। तब कैसे लाए? शादी वादी कई कई के कहूँ कुछ? नहीं, नहीं, 35,000 का खरीद के लेके आए। 35,000 का? हाँ, लेकिन एकदम सुंदर, एकदम ही बहुत, एकदम हीरोइन जैसे दिखाई पड़त। मने ई मेहरारू भैंस गोरू होइ गई हो। अरे भैंस गोरू ना है कि जंगला दलाल है मेहरारू का, वही से खरीद के लेके आए हैं। अच्छा, अच्छा, उ कहूँ से लाए लाए बाहरे से बेचत है ना? हाँ, हाँ, तो सोच रहे हैं कि लाई जाई तोहरे घरा घुमाई ली। अच्छा, हाँ, यहो बतिया सही कहते, तब ला घुमाए ले जा भैया ना जल्दी। अब हम जाई ते FIR वा का आई, नहीं ते आवा जो लिखम जाई का आई कहतो। नहीं, नहीं, रुको, जाओ ना, आई बात है। अच्छा। तब यही लागे आवा। तब आओ तो भेटाइ लियो ना, ओकरे बाद तू घरा रहो। हाँ, और तोहार मोटरसाइकिल ले लिया, चला जाओ। कै आइबे FIR-वा हम। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। हाँ, तब ठीक है भैया, आओ। आई है। हाँ, का बताई, बहुत झंखित है, वरात नाई है। तब कैसा सोई गोबरा, अब कैसे कंप्लेन होई रे? अब आवे दियो, तब आए जाए, तब फिर चला जाए मिल भेंट। अरे ओका छुआ, फोटोइया मंगिहैं पुलिस वाले कि फोटो लाओ, तब कंप्लेन करी, का देखे रही है मेहररुआ? अब वो तो है। बगैर फोटो कौन कंप्लेन होई पाई हो? हम तो कहते हटाओ। अरे हटाओ भरे का साले। तो जब भाग गए तो? तोहार भाग गए तब पता लागे, तो भाई बियाह शादी बोल नहीं, लंडू सुमनाई, तुहे का पता मेहरारू के बारे में हो? चल बैठा सारे के जानी का दुइ पैसा का किल आए हैं भाई। हटाओ कहा था सार। नेक अकिल दियो तब ऐसा लागत। गोबरे कुल बात कहो, ई बात ना है कि ओके हटाओ। हम मेहरारू खातिर तो जहर माहुर खा लिया। चौथ बाई धा सारे। कहाँ आए नाई गोबरा, और कंप्लेन का देर हुआ था। चला जाए। अब चले परबे करी। आए गए, आए गए, आए गए। उतरो। बैठे दियो। नमस्ते भैया। खुश रहो, खुश रहो भैया। का हाल चाल? बढ़िया है, अपन बताओ। खुश रहो, खुश रहो। बैठ जाओ, बैठ जाओ। मेहरारू तो फिट पाई गयो। अरे अब का करी, वो परेशान रह रहे हैं 5-6 साल से। तो ये कैसे 35,000 का मिल गए हो? ये मिला दलाली करत है मेहरारू के। अच्छा, अच्छा। जैसे केहू मर्द मर गवा। बैठ जाओ भौजी, बैठ जाओ। हर हमरे नाई ताका, बैठो। भौजी तहार हुए? तू कहा भौजी कहा था? उनके जेठ भयो। बा जेठ ना पियठ यार, दुइये तीन दिन का फर्क हमरे तोरे में कवन बात लाग है? अरे कहाँ जान मिला? 3 साल के कहते तो मानी ले, 2-3 दिन का फर्क कौन वाली बात है? पूछ लियो घरा जायो, हाँ। और दुइये तीन दिन का फर्क है हमरे तोरे पैदाइशिया में। अच्छा। तब? हो सकत है बाबू, हमरे ना। तै हमरे कहो भौजी, हम तोरे कही भौजी, का हमें परपंच है कौन बात? कहा उसे हमें कौन तब का हो? बैठ जरे, कहे खड़ी? तो ये जैसे गया रहा हो कहूँ? गयन कहूँ नहीं रहा। हाँ। जैसे बताए नहीं केहू के मर्द मर जात है नवे उम्र में यहाँ। अच्छा। तो उनके मेहरारू का बियाह ऐसे हेर हेर के करवावत है। अच्छा, अच्छा। हाँ, मंदिर में। हाँ। तो हमहू के ना मंदिर में कहीं के लेके चला तो है। तुहूँ चलो करवा लियो का छोड़ो। गोबरा बात जब बत्तीसों दाँत टूट जाई साले, होके नाव लेबो तो होतना संस्कारी मेहरारू मिली है कहाँ दुनिया में साले? यार वह एक बतिया पेले है, तू ही समझाओ। अरे तो मुहात रहे हैं तो गोबरे हमार मेहरारू ना अगर मिली तो हम जहर माहुर खा लिए, फांसी लगा लिए, मर जाब। अरे मगर मेहरारू लेब तो वह लेब, नाहीं हमें नाहीं चाहिए। अरे ओमा सोना जड़ा रहा। सोना जड़ा रहा। तोहे का पता वो मेहरारू देखे कहाँ बही हमार तू? ए, इबे नहीं खेलो कहाँ? हाँ, अब हमार करम खराब रहा कि वो के जानी कौने दुनिया में चली गए। अरे मुँह उघार लो, का खड़ी होइसे वो मुँह सुने। लाओ पैसा वैसा निकालो, दे दो कुछ। मुँह देख लियो, पैसा को दे दो चार पैसा। अरे नहीं परवा, हाँ रे बाप, कहाँ से चली गई रहा कौने दुनिया में दादा? बैठ, बैठ, बैठ। छोड़ो। अरे चुप रहा यार, हमार मेहरारू तू कहाँ पाई गए रे? तहार मेहरारू? हाँ। हम तो खरीद के लेके आए। अरे सारे मारब झापड़ा निकल जाए, खरीद ना ले। बैठो चाचा, बैठो, बैठो, पहले बैठो तो। बैठ, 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 बैठ। ये, हाँ, ये, भाई। यही तो ले। चुप रहो, बिल्कुल सांस न लिहाओ। बताओ का बात है रे? यही लेके रहे, बंद किया रहे, ना मोबाइल दिए, कहूँ बात वात करे ना, और 4-5 दिन से बंद किया रहे। बंद किया रहे? हाँ। और ई कैसे तो इनके घरा गई? वही जगह भेजा रहा कि ले जाओ, छोड़ आओ, वही दे दी ना। कहीं ले जाओ, वहाँ उनके घरे छोड़ हम कहें ना, ओकरा सारे नाव कंप्लेन करो, चलो, तब तू ना माने। कहें कहूँ, अंते ना कहते, नाही, वही ले जाओ, वहाँ छोड़ कहीं जाना था। हाय रे बाप, 7 दिन में सात ऊ होई गए हमार गत। कसम से बताई था। मैटर मना करो। बैठ सारे, हम ना जाब। बैठ, बैठ। चलबो कैसे? नहीं। चुप, चुप, चुप। कौनो मेर तो निकर पाए ना तो हम ना जाब अब पूछो, दोबारा। कुछ करिस तो ना है। अरे हके सारे के नाई नियत ठीक है। क्या नाई करी अपने घरे ले जाई तब रे? हरामी साला। जा तक गोबरे हमरे घर से जाओ, यहाँ तो हाँ, तक पंचायत बात करे कुछ ना भाई, ठीक है, वो अपने साले नहीं का है। हके सारे के नियत नहीं ठीक रहा था, गोबरे हमरे घर से जाओ, भागो तुम। अच्छा, चुप रहा, हाँ। अब कुछ ना बोलब। बैठ ऐसी, सारा बात बताओ, हम मोबाइल में रिकॉर्ड करे थे, कंप्लेन के काम बिला अंदाज के तो गनिया में डंडा खोसा दिया भाई बतावाला। देखो बाबू, मोबाइल लाओ। गलती ना है, हमसे बेचे तो हम खरीदेन। कै रुपए खरीदो? 35,000 के। ये सार इतना सस्ता में बेच दिए, बताओ। और 35,000 का भैंसिया लाए है सार, वह रुपए के भैंस आई ही। हाँ, पहले का भय बताओ? जात रहे ना, हाँ। तो ये रास्ता मिले, हाँ। तो पता नहीं का थोड़े दूर गए, फुसुर फुसुर बतवाने दोनों जने, ओकरे बाद बताइन कि मने लेके जाओ, उहें ले जाए, छोड़ के आइए तुहें। अच्छा। हम कहन कहूँ अंते तो ना लेके जाए, तो कहीं नाही, तुहें वहाँ घरे छोड़िहैं। और लेके अपने घर में किडनैप कर हाँ, लिए। बंद कहीं अपना सारा दिन यार गायब रहे। हाय रे बाप। बात करे ना और कुछ। ई गत होई गए तोरे एक हफ्ता है। कब? ये बप्पई यस फरफरे हवा बयार खात रही, रूम में बंद किहा रहा सार। अरे यस नहीं तोरे दया आवत है, मर कोई मेहरारू रूम में बंद करत है रे। अरे हम घर के अकेल मनई तो ताला मार के चल जाए कि कोई हेराए वेराए ना जाए। हमरे खाए पिए कुलिया रहत रहे, लेकिन मनई नहीं खात रहा, खाए के टेंशन इतना देर हम का करी, कौन मेरे का बताई गोबरा, ते पहले चुप्पे मजे में फोन लगाई दे, बिलान दसो बलाई ते बताई। हाँ, लगाओ तो सारे के लेके। और ना को कपड़ा लत्ता लइका भैया, वही तू अपन पहिरे मेहरारू ले लो, हमारा पैसा दे दो, बात खत्म करो। क्या पैसा दे दिया? क्या का पैसा दी से रे? हाँ, तो चुप रहो, बोले ना। ठीक है, बुलाओ उनको। हाँ, रुका रहो। ले बतवाओ, लाग गए। हेलो, बिलान दास, तनी भर चलाओ तो भैया घरा। ठीक है, आओ। आवा, इनका मुँह मूत दिया जात है। पटक के मारा बब्बे, देखियो कौन गत करीत है। और कैसे लिहा हो इसका, जेका जानत हो? बिलान दास नाव रहा, उनका हम चिन्हित बाटे भैया। बात वह तो हुआ है। Oh no! ये का हो, मिल गई? यही हुआ है। ये का? मारी डारब साले, चप्पलवा निकार, मारब बब्बे, पीठ बहा जब तोहार दहिया भर गोलर के डारब सार। पहले मुँह तो खोलो। हाँ। साले। रुक के मुँह तब, रुक जा भाई। रुक के मुँह तब सारा बात पता करे दियो। कहाँ रहे हो सार की मेहररुआ तोहार का आया न? और मेहररुआ केकरे हाथे बेचो, यहाँ दे देखो। हम का करे बेचे, हम का आए रहन पूछो। पूछो, बताओ। भैया, ये 35,000 लेहो रहा हमसे, हमें मेहरारू देहो रहा। 35,000 हम ना लेना, छोड़िया रे, भगाए लेके हुए साला। अरे भगा के चले गए। मुँह तोहरे का बात है? सारे काहे कहा थी? हाँ, निपटो सारे कि हम भगा लेके, का सारे का? अरे हम कैसे सारे कह रहे कि हम भगा लेके ना? सार 35,000 हमसे लेके तो भैंस खरीदी। यहाँ झूठ बोला। खतना बड़ा तू दोगला निकरो, भैंसिया कहाँ जाही? भैंसिया हम रखे रहन पैसा तब लाए। कहाँ से रखे रहो पैसा? अरे कमाए नाहीं रहन। वही दिन तो कहा हमरे लगे 100 रुपया है पेट्रोल जौन है डालेन, और पैसा नाहीं बचा, और कहाँ से 35,000 आएंगे? लौटा रहन परा पाई गया ना भाई। परा पाई गया रहा। तब? अच्छा है, बिगाड़। तुहे बेइज्जत कर डारा, मारी डारा, तुहे भैंसिया से खोल ले अपने घरे बांधा। तू हमार कुछ न कह। हाँ। बता सारे, ते इतना मद्दा काहे बेच दीस रे? पर एक चप्पल साले हरा जब मद्दा तुहे दिखात है, जब हट सारे मेरे घर से। हरामी साला। जब से अब है को बात सरियारी नहीं बोला। मुर्रा हुआ तो ज्यादा बिकात, भैंसिया कही था। भैंसिया कहता है, जरा कहता है, दाब दी चचवा मर जाओ गोबरा। अपन सब बात चुप करो, हमारा पैसा दियो। मोबाइल कहाँ रे? पैसा क्या पैसा रे? प्रधान का फोन लगा। प्रधान के लगे? हाँ। प्रधान? हाँ, प्रधान आओ, उनके सामने होके पैसा दियो। और तुहरे ऊपर जुर्माना और पड़ी, और भैंस हमें दियो। हेलो। हाँ। हाँ। प्रधान जी, यहीं चाचा के घरे चलाओ जाए तो। हाँ, हाँ, बिगाड़ू चाचा के, हाँ। कह दिया, आओ, इमरजेंसी है। अच्छा, तब तक प्रधान का बुलाओ, हम चली था, आई। कहाँ जात हो, बैठो। गोबरा, एक ठो सोटा उठाओ, सोटा उठाओ, जैसे उठा के चले नाव लिए, सर मार टूट जाए गोड़ हाथ। उठाओ तो। बड़वार है ये नहीं। नमस्कार प्रधान। हले, प्रधान जी, नमस्ते। बैठा हुआ इसे प्रधान जी। अरे, पकड़ो। बहुत दोगला है, से हाथ ना मिलाओ सारे से। यही पिढ़ौस मार के छितरा। हाँ, हे, ले पड़ा ऐसे तू खड़ा, ऐसे आओ। ले पड़ा ऐसे आओ। का बात है भैया? यही बयान लियो हमरे मेहरारू को। हमरे घर, हुआँ जौन है ससुरारी, यही के आजी मर गई रहा। अच्छा। और हम मोटरसाइकिल चलावे जानित नहीं। हाँ, हाँ। और यह दे नहीं बड़ाई लो का भेज देना सार का। विश्वास कई के। विश्वास कई के कि ले जाओ, कह आओ। हाँ। और ये रास्ता में यह दे हमरे रिश्तेदार के हाथे मेहरारू बेच लिहिन। ना प्रधान जी, ये झूठ बोलत है, गलत कहा थे। अब प्रधान जी, 35,000 के खाली हो। 35,000 ओ भैया, 35,000 के बेच दियो। झूठ नहीं बोला, सही यह कहा दे गवाही, गवाही हमार नात बात होई। झूठ बोलत थी कि अब का जाने, भगवान जाने कि झूठ बोलत थी। अब जब ना तो कुल मिला के भैया हमार तू 35,000 रुपया दियो, अपन मेहरारू लेके तू इनसे कितने खरीदे हो? 35,000 के। कहो भैया, तब यही में तू काम करे के चाहिए, तू है, बताओ। अब ये मेहररू हमार बेच के भैंस ले आए। हाँ। हाँ। इतना बड़ा हो, इतना बड़ा नीच आदमी, दोगला। या असल में यहाँ पहले हमरे पैसा रहा भाई, वो उनके पैसों में नहीं लाए। भाई, चाहे का पैसा हुआ, बाकी अब 20 रुपया। फट चूतिया साले, ते अच्छा, कितना सुनो, बड़ा सुनो, सुनो। इनसे पैसा लेवाओ पहले नंबर। पैसा, हाँ। तब इन्हें बताओ। तब इन्हें सजा दियो। हाँ। वो भैंस हमें दिया है। हाँ। और हेका सारे का ऐसा सजा कौनो दियो कि हम तो कहते बुढ़वा छोड़ा, एक सारे एक लाओ के तहाँ बैठा घुमाई। नहीं, हम मूड़ तो नहीं छोड़ा। नहीं, बहुत हरदम छारे घुमाते हैं। हाँ। उनका बस सही हो। जुल्फे के सारे छोड़ाई। बुढ़वा ना छोलवाओ। छोलवा दे। बढ़िया छोलवाए। हरामी है कि वो विश्वास करके मेहरारू तो भेजे। दे होके 35,000 दे सारे दे। एकर 35,000। वही कहे। हमरे ना भैया खत्म होई, हम पैसा ना दे पाई। कहिया देबो? अब 2-4 महीना बाद तब सोचा। प्रधान जाना है। कहो। प्रधान जाना? हाँ। तो देख तो परी भाई पैसा। प्रधान जी, 2-4 महीना नहीं भैया, 1 महीना टाइम हम ले देबे बस। या? हाँ। अब हमार मेहरारू हाथे चली के तो मैं दूसरा फिर तो लाव करी। एक ना दुई। हाँ। तीसरे महीना में तार पैसा तोरे मुंह पा मार दिया। हाँ, तो ठीक है, सबके सामने कहो बाटे। पूछ लो प्रधान से। हाँ, तब ठीक है, जाओ, तो तीसरे तब तक जवाब हम ले जाई थे ना। हाथ ना लगाओ ना, पियल जे मर जाबो साले। हाँ? रिश्तेदारी छूट जाई, इसे मेहरारू खा लगा। अब दुकान टाइम होइगा तब अब यही ना काव चाहिए। ए, रुपया लग जाए यहाँ तो अपन। 3 महीना पैसा हमार इनके लगा रही तो 3 महीना तो नहीं ले जाओ ना। काहे रहा तोरे लगा? तो इनसे खरीदे ना, इनका जाए बाटे। तब उन्हें ले जाओ। ले जाओ, उन्हें घुमाओ, ले जाओ, नहीं जाओ। इनके बाहर ले जाओ, दिल लगा के ले जाओ। हाँ। कहाँ हमरे मेहरारू जी? भौजी के दे दियो अपने, दिल लगा का? ना, दबाई के मर जाओ। उल्टा तो डरा तो हमसे। मार ले, मार ले, तू हमरे भौजी। मार सारे, मार तो। ए, खुनवा ना। अब मार खुना जाई है, फूट गया मोहब्बत। खुना जाई। हाँ। खुना जाई तो अपने भौजी के ये कथगार चरत है। रुपयो न दे अब खुना हाँ। अपने दाई बहुत पिरात है। इनके भौजी सोना खुआए। सार वाले के उन्हें पियत ही। हंसत हैं देखो। हंसी था। लेकिन हमें कौनो दिक्कत ना, 35,000 3 महीना बाद लेब, ओकर दमवा तो वसूली लिहे ना। हाँ, वो तो है ही है। देखो, अब आज के बाद हमार तोहर नातेदारी खत्म, जाओ तू अब। खत्म ना कर लेते। हाँ। अब एक बात यहो बताई था, पड़िया हम नाई दिया। कौन पड़िया? वह जो लइके आए, ओका हम नाई दिया तू है। जो कहो रखी दिए, फिर पैसा सिर्फ दे पाई बा। हाँ, तो पैसा पड़िया लाइब हम। पड़िया लाइब? हाँ। नहीं तो यक्का ही पाइबो, चाहे पड़ियवे लियो, चाहे रुपयवे लियो। तो पड़ियवा लेबो तो हमहू लइके जाबे। लगाए दे तो हिम्मत हो तो। 35,000 वही दिन तो लइके रखब, तो हम ना ले जाब। लगाए दे तो हिम्मत हो तो मार दी, जुड़ता टूट जाए। तब प्रधान ये हमें ना हो पाए कि तो पैसो ले ले, कि तो पड़ियवे ले। यस ना ठिकाई। हैं? हाँ। पैसा दिए, ओकर तो उनका जुर्माना के तौर पर उनका भैंसियो लेके आओ। हम लेके आए। हाँ। यह मतलब अब फिट बात कहे हो? तब नहीं गलती ये काहे की? यह मतलब। हाँ? और का सारे का अब गोबरा, हाँ। गाँव मा वही के दुआरा पर अगर बैठा देख लिहो, तो तू हम मैं आज बतायो। तो ये तो कहा रहो, ये तो हाँ, अरे हित बन के सार हमार मूड़ काटिस। हमारे यहाँ बिल्कुल जालिया पता नहीं कहाँ बैठा रहा। तोहरे बारे में ना सोचित रहा, तू पीछे बैठा रहा, तनी भर ऐसे हो गए ना, फिर हम आगे बैठा के तब लेके गए ना। हाँ? आगे बैठा ले गया है? हाँ भाई, आगे बैठा रहा, हमें रस्ता में मिलाए भाई। तो भाई अब वो का हम नहीं जानी तो रस्ता में बैठा ले। इतना जिम्मेदार रहे। का बताई प्रधान, इतना अब जीव के खटका हो गए, यह जीव कहा था जाई कहूँ कूद परी सोझा नदी उदी मरी जाई, छुट्टी हो जाए। बात और सुन लो, जो मार इन सारे भरभंड का डारिन कुल। जौने घर में इनका लइका वल्लत रहन, एसी लगवाई दिहन ना। हाँ? तब? ये जा रहे तो दबक लेत रही हम मैं। अब भगा दियो, भगा दियो, कब अच्छा, तू चला जाओ, कि हो जौन की हो, होका हमें सारा बात ना बताओ, जाओ तू। हमारा पैसा मिल गया। बेशरम सारे आओ। तब पड़ियवा कब दी हो? अब पड़ियवा तो दे दिए। हमहू गोबरा, हाँ, गोबरा जाए पड़िया खोल के लावे। चल बो सार, इनका ऐंठ दे मर जइहें, अगर ये जइहें पड़िया खोले। हम पेल दिए, बिहा चला जाबो, तू जुड़ते मर जाबो बिलान दास, हमरे निगाह में तू गलत हो। हमरे महारे तू हम ना जाते रे महारे। काम। हम ना जाते रे महारे सारे। अब दोनों भलो त्याग माने तब हो। वका बला हम तो कहते संपताओ को ही मुँह मुँह दिया। तो ठीक है, हम जाए तो का भेज दी था, उसे बतवाई लियो। चार बात। भेज दिया, भेज दिया। बतवाए लिए, जाओ तू भेजो। हाँ? अच्छा प्रधान जी, हाँ, तू जाओ घरे, ठीक, ठीक। अब हम जाई तेरे दुख सुख है के देखी का हाल। हाँ। तबीयत हुए तो ठीक ठाक। अरे, अब जान लियो कि बहुत मुसीबत में रही, बस। अरे, अब ना कहा होगा बरे, जाई थे तब हम ना भैया। हाँ। ए, हे बिगाड़ू, तुम्हें भाई काहे मारे हो? साले भैवा वाला मार सारे का हरामी सारे। भैवा वाला हो सार, कहाँ भैवा है सार? भैंसिया वाला साले बनी हरामी। भैवा वाला बना है सार। अरे मारत काहे? काहे ना मारी सारे? का? बिना तो तरफ से आया है सार, तू बोले? तुम्हार भाई हो काहे ना? भाई चोद मार, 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 हरामी साले, भाग सारे ऐसे घर से जाओ। भाग, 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 भाग। भाग। जा सारे। भाग जा। गोबरा रे। हाँ। तै जा भैया ना। हाँ। हम जाई थे तनी के ले जाई घरा मा तो। जाओ, मैं जाओ, जाओ, मार। Oh no!